हे बिटिया आरती, देखा बइबे सब केहू बैठा है मारे के मनई। अरे काहे के ताई इतना करत यहाँ? अब जब कहत है हाँ कि चलें, तुमका बाद में गढ़ाए दीन जाए सोने के सब कुछ जौन जौन कहत यहाँ, तो काहे के ताई नहीं जात यहाँ? का जाई अम्मा, का गढ़ाए दीहें? उनके कहे से गढ़ाए दीहें? जो शादी के पहले नहीं देता है तो कौन जरूरत है शादी के बाद में दिए? कौन भरोसा है? तुम सब केहू भरोसा कर लिया, हम ना भरोसा करबै। यही दिना हम बहुत मिला के देखे, कहत ही बाद में दे दिया, बाद में दे दिया, फिर बियाहे बाद सब भुलाए जात ही। अरे बिया, ले बहुत नौटंकी करे, अब आपन बिया के पकड़ और कपड़ा पहिन और भाग हियाँ से अपने ससुरे जा। सब मनई मारे के दुआरे बैठा उठा है, सब यही पूछत है कि हाँ दुलहिन कहाँ गए, दुलहिन कहाँ गए। इनका महारानी का न जनी कहाँ के हार चाही, न जनी कहाँ के सोना चांदी चाही, अघाती नहीं। दीदी, तुमका हम कह दीन हमरे बीच में न बोला, तब भले में रहबू। कहे के ताई जाई है, कहे के ताई जाई, कौन सबूती है कि हमें बाद में सब कुछ गढ़ाए के दे दीहैं? मनई बैठा तो का करी, मनई के देखी कि अपना के देखी? मनई का कहिहैं, जौन कहे खोए कहिहैं, उनका सब जने का, सब केहू तो अपने अपने घरे जइहैं, हमरे पास कोनो सोना चांदी ना रहे तो का करबै? कहीं देख ले, देख ले अम्मा बप्पा के हाल का है, अम्मा कतना रोवत हैं, बप्पा कतना बइबे परेशान है, मनई इनका जवाब दियत दियत, और तुम हियाँ आए के बैठी है कपड़ा लत्ता उतारे। अरे कहे के ताई लहंगा वहंगा उतारे डाए हुआ है? वही सही, जे बैठा है बैठा रहा दे, जे जाए जाए दिया। मुला हमका जब तक सोने वाला हार सब कुछ लाए के दई ना दीहैं, तब तक हम हियाँ से टरब ना, हम पहले बताए दीता है। अम्मा, हम सब बहुत गलत करेन, जौन इनके शादी बियाह ठाने, ऐसे ये परी रहते ना, तब भले रहते, ऐसे परी रहत तब हम कही जो हियाँ या हाल ये है, इतना कचर कचर के जबान चलत है, ससुरे में या का करिहैं? सास ससुर नंद का सबका परेशान कैली, तुमहिन का ओरहन आई बार बार इनकी माई की। हाँ, हाँ दीदी, तुम तो चाहबे करत हमार शादी बियाह ना हुए, हम यही घरे में परी रही। तुमका तो महल में अम्मा कई दी, अम्मा तुमका महल में करे हैं, आराम से रानी के दीना रहत हो, और हमका झोपड़ी पट्टी दिया खियाई है। का बच्ची, तुम दीदी से लड़त हुआ, तुम्हार बड़ी बहिन यही कि नहीं यही? तुम्हरे कुछ समझे नहीं अउते। दीदी का हुआ तुमका खराब कहिहैं का है? तुमका नीके बतइहैं, नीके तो कहत यहाँ अपन कपड़ा लत्ता पहिन लिया, लहंगा वहंगा, बैग ले लिया दुआरे, कार खड़ी है जा। लेकिन तुमका हम का बताई, अब तुम समझा चाहत नहीं यहाँ। तब अम्मा दीदी कह दिया हमरे विषय में बोले ना, हमका जब तक हार ना आई जाई यही ठैया तब तक हम तैयार ना हुआ। चुप रहो बच्ची, चुप रहो। अबे एके कुछ समझे नहीं आवत है, या ना अम्मा के का दुख दिखात है, ना बप्पा के दिखात है, ना तुअर बा दिखात है। एका खाली आपन मोह माया दिखात है। हाँ, यह के पास जौन सामान हुए सब मिल जाए यही लगरते, और के कतना दुखी है या नहीं समझे आवत है। ले पकड़, तुमका जौन चीज की जरूरत रही लइके आए गई। ले पकड़, अब तो तैयार होबे कि ना होबे? एक हार हेमा है लंबा वाला, एक है गला बंद, दुई दुई ठैया हार है, मारे सोना सोना हेमा जड़ा है। अब तो अघाए जाबी। अम्मा बिया का कहि दिया फटाक से तैयार हुआ, मैं बियर हुआ दिया है। हाँ, नहीं तो दुनिया भई के लीला भवा शादी बियाहे में जानत होय, तिनसे हम शादी करे कबो हाँ न करित। ये इतना नौटंकीबाज लड़की है, जो हियाँ यह हाल करे है, तो हमरे हियाँ जाए कौन हाल करी? जब सुना तो हुआ, तो फिर अब जब पाए गई हुआ जौन मन चाहा हार, तो फिर जा तैयार हुआ जाए की, कि बैठी रहबू, अबे न जाबू? नहीं, अबे न जाब। अब बच्ची, अब तुमका का चाहिए? अब कहाँ के नौटंकी भरत यह? अब का चाहिए? जौन मांगत रहो तौन तो पाए गो, ये इतना हार केहू के देखे यह, हैं? मारे सोने सोना हमा लागा है, कतना महंग मिला हुआ, बेचे रहो कौनी तीना लइके आई, अब का चाहिए? कहे अम्मा, हमें यह बताओ, हम यहाँ का कसक मान ली सोने के आए, कसक मान ली, का पता है ऐसे न हुए, जौन लोकल मिलत पहिने वाला, इतना लंबा है, हमें तो विश्वास नहीं है सोने के है, बिना का पुछाए तछाए हम थोड़ा वैसे चली जाबे, बाद में पता चले लोकल लाए के दई दिही। बड़ी नौटंकीबाज है अम्मा तुम्हार बिटिया, बड़ी नौटंकीबाज है। इतना लड़की तो हम आज पहली चक्कर देखित है, यहू हमरे किस्मत में लिखी है। ये इतना नौटंकीबाज न रे, हम तुम्हरे बारे हार लाइन तो लोकल लइके अउबे हैं। तुम्हरे शर्म नहीं आवत यह कहत लोकल? तुम्हार कौन भरोसा है? तुम्हार कौन भरोसा करी यह हमें बतावा? यही के ताई लाए हुआ कि हाँ विदा होइ जइहैं और फिर लोकल हुए चाहे जौन हुए, पहले जनबे न करिहैं, अब बाद में हमका पता लगी लोकल है तो का करबे हैं। यही ताई हम जब तक पहले पूछताछ न करवा लेब तब तक हम विदा न हुअब। अम्मा सोनार बुलाओ फटाक से। वाह बच्ची वाह, तुम्हारी इतना कलाकारी बहिन हम कबो नहीं देखे रहिन, बड़ी कलाकारी नहीं है। रह जा फोन करी था सोनारे लगे का, कौनो दिना तुम्हार विदा विदाई होइ जाए, हमहू भागी अपने घरे। अम्मा बापा के परेशान अब हमसे नहीं देख जाता है। हेलो, हाँ हाँ सोनार चाचा, हाँ हाँ, जौने घर में शादी रही उन्हीं बिटिया बोल रही हैं। चाचा थोड़ी देर के लिए हमरे घरे चले आउते, मतलब रहा हा। तब बच्ची कुछ लइके आवे का है कि ऐसे? नहीं चाचा, कुछ लइके नहीं आवे का है, आप ऐसे चला आवे, तनिक मतलब रहा, कुछ बात करे के रही ही। ठीक है, रखा, फिर आइत है। तुम्हरेन कइती अउते रहिन, आइत है तुम्हरेन घरे पहिले। चलो आवत है, अब तुम्हरे जीव का सुकून मिल जाई, असली आए कि नकली आए। हम अतना बड़ा होइ गएन, इतना अपमान हमार कबो नहीं भा है जितना यह लड़की करिस। हे बेटवा, अब हम का बताई, हमार बिटिया इतनी दुष्ट है, इतनी दुख के पियड़ है, का करी हम एहका, हमरे समझे कुछ नहीं आवत है। कौनो तना के शादी बियाह होइ जाए, हमें मिले छुट्टी। हम तो अम्मा इनका झेल लीत है, इनका हमार महतारी ठीक करे। अबे हमरे महतारी के नहीं जनती, जितनी ये है ना, इनके दुगनी हमार महतारी है तेज। हाँ बच्ची, काहे लिए बोलाई हो? सोनार चाचा, हम बोलाइन ही। अरे आरती, तुम तो विदाई रही तुम्हार, और तुम तो यहीं यहाँ कसक बच्ची। हाँ चाचा, विदाई रही, अबे नहीं गइन अपने ससुरे, जात ही। तनी या देख के हमें बता दिया, लोकल आए कि असली आए? अरे आरती, यह हार तो भाई एकदम असली आए, पियवर सोना आए, पियवर। अतना बड़क दुई तल्ला के हार तुमका के दइ दिहिस है, बियाहे वाहे में पाई का? हमें लागत बहुत बड़वार हैं ससुराल वाले, बहुत मयात ही तुमका, जौन यही तिना के हार देहे। नहीं भला आज केउ 2-3 लाकेट लागे वाला दइ दिए। गढ़ावत तो हैं सबे, लेकिन यही तिना के हार तो भाई हम लाई थे, लेकिन केउ जल्दी से लियत नहीं। हाँ, हाँ, बियाहे में पाइन ही। अब तो तुमका विश्वास होइगा हुए कि अबे नहीं भवा। अच्छा, फिर और तो कौनो मतलब नहीं है? नहीं चाचा, और कौनो मतलब नहीं है। आवे के लिए thank you. अब जाके शांति से तैयार होइ जाबे ना, इंतजार करवावे। इतने बेर से बेचारे सब केउ निहारत हैं, सब पागल हैं का? तुम बड़ी पुरखिन बनी है, बैठी है अभी, तैयार हुए के नाव नहीं लेतू। ठीक है, ठीक है, जात ही तैयार हुए। कह दिया अपने अम्मा के फोन कह दिया, सजाए धजाए के धरे रहा थरिया वरिया। अबहिन तुम्हार आज कस के सेवा सत्कार स्वागत होवत है। थरिया वरिया सजाए के धरे रहे, बहुत नाम रोशन कई के जातिया हैं, सबका परेशान कई दिही, लइके हमरे गाँव वालेन का, घरे वालेन का, अपने घरे वालेन का, सबका परेशान करे हैं। इनके ताई थरिया सजाए धरे रहे नानी नहीं की। चला अम्मा, कम से कम कौनो तिना तो आरतिया मानिस। और ससुराल वाले तो बड़े अच्छे हैं, नहीं और केहू होते छोड़ छाड़ के चला जाते, चाहे ये जाती चाहे ना जाती। हाँ बच्ची, हम तो यही सोचित है, ससुरे जाए रोजे ओरहन आए, जौनी तिना के यहाँ के रंग ढंग है। अबे अम्मा तैयार होती हैं आरती। अरे मोरिया बिटिया हो, आहा हा हा। अरे मोरिया बिटिया हो, आहा हा हा। अरे मोरे छोट बहिनी, अरे मोरे छोट बहिनी। अरे मोरे अम्मा हो, अरे मोरे अम्मा हो। रोवा ना बिटिया, रोवा ना। दामाद भैया हमरे बिटिया का खुशी से राख्या। हमार बिटिया भले ही हाँ तनिक तेज तर्रार है, लेकिन दिल के बहुत साफ हिया है। हाँ मानित है, बहुत शब्द बोल दिया थे जौने सबका दुख पहुँचे, लेकिन गलती क्षमा कर्या। अरे तुम परेशान ना हुआ अम्मा, का हुआ हुआ इनका कौनो दुख तकलीफ हुए का? हमार अम्मा खुदे सोचत ही हमार जौन पतोहिया आवे हम ओका कतने खुशी से राखी, कतने अच्छे से मयाई ओका। यही तो अकेले रही हैं और तो के हबे है। और जे केहू अकेले रहत है और ओका सब प्रेम करत ही अम्मा। हम अकेल बेटवा, अकेल पतोहिया, हमार अम्मा इनका खुदे बहुत मोहई है। खाली तनिक भाई सही से रही हैं, हमरे अम्मा को बात मनिहे, कहा सुना तो भले रहे। अच्छा अम्मा, चली थी, ड्राइवर का द्यारा होती है। का बच्ची आरती विदा होइ गई का? गाँव में हाहाकार मचाए के आए, जौने कहती सुने उन्हीं के राय चर्चा होती है। भाई वही तिना हाले करे हैं, चर्चा तो होबे करे नहीं। जो ससुर लावा रहा जौन कुछ नीक बेकार, वही का अपन लइ लेती, बियाह बर कई के चली गई होती। अब दो चार दिन रही तो फिर गई आखिर। का हुआ, आवा का सोना चांदी कुछ? देखा, तुमका नेवता दीन गा रहा, आराम से नेवता खाइयो। और नेवता खाए के अपने घरे चला, फालतू घर के केहू के विषय में बोले के तुम्हार जरूरत नहीं है। तुमसे का करे का है? कुछ आवा हुए कि ना आवा हुए, हमारे आरती गई हुए कि ना गई हुए, दूसरे घर के हाल जाने में तुम सब केहू बहुत तेज है, और अपने घर के हाल तो कुछ ना बताऊ। हियाँ हमार अम्मा बापा तो काहे के बड़े परेशान हैं, और ये हियाँ और परेशान करे आई हैं पूछ ताछ के। बहुत जानब जरूरी है का तोहार? तुम्हारे जानब ज्यादा जरूरी है? कहे के ताई बताई, कहे के ताई बताई कुछ आवा कि नहीं आवा। हमार आरती गई अपने ससुरे बस, और तुमका ऐसे कौनो लेना देना नहीं ना। बस सब शादी वादी निपट गए अच्छे तरीके से। अरे बच्ची, तुम तो मार भड़किन गयो। हम तो खाली आई रहिन तनी हाल चाल लिए कि हाँ आरती गई कि नहीं गई। तुम तो मार भड़क गयो, जानत होई तो अउबे न करित है। हम जाइत है खुदे, हमें काम धंधा इतना है, वह तो हम ऐसे न अउबे भइन है। भलाई कौनो जबाने नहीं है। अम्मा, तुमहू कान खोल के सुन लिया, जब यही तिना केहू आवे तुमसे पूछे ताछे, सीधा जवाब दिया करा। बहुत मिले हैं यही तिना खबर लिए, यही तिना गाँव वालेन की आदत होत, केहू घरे में तनी कुछ होई ना जाई, पूछे ताछे पहुँचा रही हैं। बहुत मजा आवत दूसरे घर के बात जाने में। अब बाकी आरती अब गई अपने ससुरे, अब चाहे हुआँ नीक रहे चाहे बेकार रहे, मुला अब वह वहीं रहिहैं। अब वह हुआँ से हियाँ आवे ना पइहैं, दुइ चार दिन के बरे चाहे जौन चली आवे, और अब उनके वही घर आए। ए बिटिया, तुम हमार कतनी समझदार, यहाँ हम कही थे, तुम मा आरती में कतना फरक है। तुम हमार घर दुआर कतना संभाले है, शादी होइ गई है तब एक बार आरती रही ही, हमार मारी सब गाँव भरेन मा जौन है कि सब मनई हमरे बारे में बतलात हैं कि आरती गई नहीं, आरती गई नहीं। भाई बतलइहैं, ये इतना कहा उबे करिहैं। अच्छा हे अम्मा, परेशान ना हुआ, बप्पा को बुला ली तुमहू का। अब जब से आरतिया गए नहीं तब से तुम दो मिला खाना पीना नहीं खात्या। चला पहले खा चल के तो बताई, तबीयत खराब होइ जाए वही सोच में तो और सब बेकार होई। ए भौजी, तुम्हार पतोहिया आवत है, तुम का वार लाए के धरे यहाँ आई? आखिर आवत यहाँ है, एक ठी लोटा में जल वल लाए के धर तू, ढरकाए के भीतरी जाते। नाही बच्ची, इनका यही मिली, जौन दिन ये हमरे साथे करे आहे ना, आवे, आए तो बताई, जौन नौटंकी बियाहे में करी ना, जौन दिन हमका सबका, हमका सब आपन जौन हमार गहना गेठी रहे, सब तुरवाए के इनके ताई गढ़ावे का परा बड़ा बड़ा के हार। अब हम बताई थे इनका एक एक चीज के बदला लिया बाई। अरे हम कहत रही चली अउती विदा होई के, आपन साल दुइ साल में कौनो कौनो तिना धीरे धीरे कमाए के बनवाए दीन जाते जौन जौन चाही रहा उनका। लेकिन नाही, जब तक ओहके लगे सामान पहुँच नहीं गवा, सोनारे से पता लाग कि बोलाए के पुछवाइस कि हाँ असली आए का नकली आए, तब तक वह धोती कपड़ा आवे के ताई पहिनिस नहीं। आवे दे तो बताई। गजब के नौटंकी बात जानो लड़की है, बहुत पछतावे के होए लायक ही। अरे तुम परेशान ना हो बच्ची, हम सुधार देबे उनका दुइ रोज में देखियो। आवे दिया, जितना उनके भूत चढ़ा है ना नक्शे वाली है, हम उनके सब नक्शा उतार देबे। अम्मा, हे अम्मा, देखा तुम्हार पतोहिया आइ गई। का करी आइगे तुम्हें? आइगे तो का करी? आरती उतारी, गाँव ढिंढोरा पीटी हमार पतोहिया आइगे नाव रोशन कई के। पूरे गाँव में तो होइ गया है, जब तक हार ना लइ लिहिस तब तक आइस ना, हैं? अब का करी इनके आरती उतारी? पर सासू अम्मा, नई नई दुलहिन आवत ही, लोटा में जल धरा जात है, टठिया में रंगना धरा जात है, गोड़ धई के भीतरी जाए, और तुम ये का लाए के धई दिही हैं? तुमका तो बच्ची यही मिली, यह के अलावा तुमका कुछ ना मिली। मैं दूसर पतोहू वहीं आवत ही, जौन रंगना में गोड़ धई के जात, हमरे बड़े भारी शौक रही ही, हमार पतोहिया आए रंगोली बनवावे सबका बोलवाए के, लेकिन तुम्हरे लक्षण देख के ना हमार कुछ नहीं करे के मन कहे। तुमका तो यही मिली, यही के ऊपर गोड़ धई के भीतरी आवा, बासन परह मांजा। का बासन परह मांजी? अरे तो अबे हमरे हाथन पर मेहंदी लागी है, हम कसक बासन मांजी? मेहंदी लागी है तो का करी? मेहंदी लागी है तो, हैं? मेहंदी लागी है तो हार तो लिए का तैयार रही हूँ, जब तक हार नहीं मिल गवा तब तक आवे का राजी नहीं भयू। हम आपन सब गहना गिठी तुरवा के तुम्हरे ताई हार बनवाइन गढ़ाइन, और तुम अब तो बासन तो मंजाइन का परी तुमका। ए भगवान, हमें लागत बड़ी डेंजर सास है हमार। अम्मा हमार कतना कहा मानत रही ही, हम जौन कहत रही तौन करत रही ही, लेकिन ये सास हमें लागत बहुत डेंजर हमें मिल गया, हमार कहा वहा मानी न एक्कऊ। तुम्हार कहा नहीं, तुमका इतना खूंदब, इतना खूंदब ना, तुम होइ जाबू सही। तुम का सोचे हुए, तुम का सोचे ससुरे वालन का नचाए रहबू जाबू तो, हैं? तुम हमका सबका नचावे ना पाबू, अब तुम बच्चे यहाँ फंस गए है आए के। अब तुम्हारे जौन हाल करब है ना, तुम देखियो, अबे तुम अपने सास का जनतू नहीं कतनी चंटी है, जतनी तुम यहाँ ना वहके हम दुगनी यही। भौजी तो हमारा बढ़िया सबक सिखावत यहाँ, देखे मजा आवत है। हार चाही रहा माई के, इतना गहना गेठी हमार बप्पा लइके गा रहे हैं, तबो इनका वतनो कम रहा है। हमें सबका देखा कुछ देहे न लेहे, ऐसे विदा विदाई कई दे, हम सबे चली गई हैं, न जानी कहाँ कि इनका का चाही रहा है। तुम एक चक्कर नहीं सोचो कि हाँ तुम्हारे महतारी कितना दुख भा हुए, तुम्हारे बाप का कितना दुख भा हुए, जौन नौटंकी भरे रही हो। सब मनई चार कैती चार बात करत रहे हमरे गाँव में, तुम्हारे गाँव में, कुछ तुम्हारे समझ ये है कि नहीं आई? हे मोर सासू अम्मा, हमार माफ कइ दिया, हमसे गलती होइ गई, हमसे गलती होइ गई। हाँ, तुम सही बात है कहतिया, हम केहू का मुँह नहीं देखिन, आपन मनमानी करिन, हम अपने इच्छा का बहुत प्रकट कीना, सोचत रहिन हाँ हमें सब कुछ मिल जाए, लेकिन एक दूसरे के ना देखिन कि हाँ सबका कत्ता दुख पहुँचत है हमरे वजह से। हमसे जौन गलती होइ गई क्षमा कइ दिया, अब हमें कुछ ना चाहिए, जौन हम हार वार लेहे यही सब हमसे चाहे लइ लिया, जौन पहिने यही सोना चांदी यहू के लइ लिहो, मुला अम्मा यही तिना ना करा। तो हमसे का माफी मांगत है? माफी मांगा जाए अपने बाप महतारी से, जेके दिल तुम ज्यादा दुखाए है। तुम्हारे वजह से वही सब बेचारिन कितना परेशान भा हैं। परेशान तो हमहू सब भए हन, लेकिन हमसे सबसे ज्यादा तो वही सब है। हे अम्मा, तू हमें माफ कइ दिया, हम अपने मम्मी पापा से बात कइ लेबै, जौन कहिहैं तौन करबै, लेकिन माफ कइ दिया। तो फिर ठीक है, अपने मम्मी पापा से बात कइ लिहू और अपन सब गलती मानियो। बाकी हमहू को बहुत खुशी है कि हाँ हमार पतोहिया आवे अच्छे से, हम ओके नीक से स्वागत करी, अच्छे से रहे हमरे घरे में। हमार अकेले तो पतोह तो बहिन यहाँ, लेकिन तुम्हार ये रंग ढंग देख के हमरे बहुते गुस्सा लाग जब से हम सुने तुम ये नौटंकी भरे है शादी में। ठीक है मम्मी जी, हम अपने पापा मम्मी सबसे बात कर लेब, आप माफ कर दियो समझा, सब ठीक होइ जाई। ए जी, आपो माफ कइ दिए, आपो हम बहुत परेशान करें शादी के पहिले, शादी के बादो मा। अब हमसे ऐसी गलती कबो ना होई। कौनो बात नहीं, कौनो बात नहीं, जौन होइगा भूल जा। हमार अम्मा तुमका माफ कइ दी, जाना सब केहू कइ दी। हम तो सबसे ज्यादा अपने अम्मा के सोचत हई। हमार अम्मा बहुते गुस्सइहैं, बहुते गुस्सानो रही हैं, लेकिन बहुत जल्दी तुमका मोहाए गई। अरे बेटवा, हमार एक्कै के पतोहिया है, मोहाब तो हइये। इतना हमार इच्छा रही, इतना हमार मन रहा है, कतनी हम खुशी रहीन है। थोड़ा दुखी होइ गई ना, लेकिन कौनो बात नहीं, अब सब ठीक होइगा। हाँ तो बहन जीजी लोग, आप लोग देखी पहलो भाग, दूसरो भाग, कैसा लगा, अच्छा लगा कि नहीं? बहनी हरी यही तिना बहुत बहुत लड़कियाँ हुआ थी हमारी तिना, अपने सुख के खातिर सबके मन इतना दुखी कइ दिया थी। भला बताओ, हम गलती तो करबे भइन। अब जो शादी ब्याह के समय शादी ब्याह हुआ था, तो फिर हम सब कुछ मांगे था सोना चांदी के, कि तो बात पहिले न कइ ले रहा, तब ओत्ती जूनी कहाँ से लावे? हम जौन नौटंकी करें कि हम जाबे न करबे, मुला यौ सब हमें इतना मोहात रहे, इतना मयात सब केहू रहे, हमारे सासो अपन सब गहना गीठी तुरवा फरुआ के दूसर बनवाई हमरे ताई। लेकिन अब हमें कुछ न सही, अब हमें सब समझे आए गा है। हमें सबसे बड़ा उद्धार तबे होई जब सब केहू हमरे गलती के क्षमा कइ दीहैं। हाँ तो बहनी जीजी हरियो, बताओ जरूर करके वीडियो कैसी लगी। वीडियो पसंद आई होए तो वीडियो को लाइक कर दिया जाइए, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाइए, जौने दूसर वीडियो सबके पास जल्द से जल्द पहुँच जाए।